गए रे, काहे हाँफत है इतना? अरे बड़की जीजी, अरे बड़की जीजी, गजब होई गवा। अरे जीजी, खुशखबरी बाय। कैसे खुशखबरी ललकी? अरे जीजी, मेलावा देखे न चलबू? मेलावा देखे? हाँ तो और का बड़की जीजी, जाने नहीं पायू, टलियावा हुआ निरहू के मड़ैया खड़ी बाटे। वह निरहू के माई वाई तैयार होइके गई न, वही है जाती नहीं है। मलकिन रहीन, झलियाहा रहीन, रामपुराहा रहीन, सब जनी तैयार होए होए अबहीं ये जाती नहीं है। अरे मोरी मैया, हमसे तो केहू बताउबे नहीं करिस, यक्का आखरी नहीं हमहूँ तैयार होए गए होई। अरे जीजी, अबहीं टलिया रुकी बा, रुक के आवत है हम। टलिया वाले भैया कहिन आधा घंटा में तैयार होए होए आवत जा सब जनी। का बताई जीजी, अबहीं हमका खाना लेके जाए के बा खेते पहुँचावे बूढ़ा की ताई। अब आधा घंटा तक ले टलिया रुकी रहे जानो। अरे मोरी बहिनी, अबहीं तो हमार कौनो टहलिए नहीं भवा बाटे। ये भैंसे के पानी पियावे जाती रहन। आ तू तो खाना वाना कुली बनाई ली, हम तो अबहीं चूल्हा नहीं बारे है। अरे जीजी, टहलिया तो हमहू के बहुत बाय करे का, मुला तो काव करी। ए जीजी, टहल वहल तो रोजे रहत है, लेकिन कुंभ के मेलवा रोजे न देखे जाए के मिले। हाँ ललकी, बतिया तो सही कहत है। हाँ जीजी, मौका बार बार नहीं मिलत है, अब जब ई मौका मिला बा तो चला चौका मार दिया जाए। हाँ जीजी, रोज केहू मेला वाला देखावे लेके ना जाए। अब कहाँ बताना दूर, इलाहाबाद, प्रयागराज। तो जीजी चलबू कि नहीं, टहलिए करबू? अरे नाही ललकी, चलब तो हइये, काहे ना चलबे? अभी है एक बाल्टी और पनिया पियाई दी भैंसिया का, तो वही लागे जाए तैयार होई। हाँ हाँ ठीक बा जीजी, हाली से पिया के तैयार हुआ। बूढ़ा को बताई दी, नहीं तो बूढ़ा कहिहैं कि हमका बताउबे नहीं करी। अब केकर केकर हम बतावे जाबे करी, अब हमहू चलत हई तैयार हुए। दखिनाही तो तैयार होई गए बाय। दखिनाही तैयार होई गए? हाँ जीजी, तैयार होई के हमरे घर आए बैठी है। कहिन जा जीजी के बलाई लावा, हम कहेन ठीक बा, जाई बलाई लाई। उहे सड़िया देहे है प्रेस करे का, सड़िया प्रेस कर दी बा दखिनाही। या बहिनी, आधे घंटा का मौका बाय, अब यहीं बाझी ना रहा। चल हाली हाली तैयार हो जावा जाए अपना सब। हाँ जीजी, हाली करा मुला, नहीं तो टलियो चली जाए तो यहीं रह जावा जाए अपने सब। जाए वाले सब जने पहुँचे हैं टाली के लगे, खाली अपने तीन चार जनी बची है बस। अच्छा ठीक बा, जा तो तहली तैयार हो, हम हो जाई, पानी पियाई दी भैंसिया के हाली। हाँ हाँ जीजी, तिनची उतैली करा मुला। हाँ हाँ ललकी, करा तो हइये है। काली घटा हो काली घटा, साधु बाबा तोहर जटवा म काली घटा, साधु बाबा तोहर जटवा म काली घटा। सोने की थारी में जेवना परोस्यो, सोने की थारी में जेवना परोस्यो, जेवना न जियवै हिलावै जटा, साधु बाबा तोहर जटवा म काली घटा। जेवना न जियवै हिलावै जटा, साधु बाबा तोहर जटवा म काली घटा। साधु बाबा तोहर जटवा म काली घटा। साधु बाबा तोहर जटवा म काली घटा। अरे जीजी, यहीं गोड़े पिराए लाग गाँव में, कब पहुँचा जाए अपने सब चौराहवा पे। हाँ रे दखिनाही, गोड़वा तो हमरो बड़ी जोर पिराए लाग। ये नहीं बड़की जीजी के मारा अपने सबका गति हुआ बा। हाँ, अब सब हमरे दोष लगाए दोनों जनी। अरे मोटका, और कुछ पछरा हुआ तो जाओ मेकअप का आवा। तोहार कुछ पछरा ही ना पावे, सब मेकअप कई लिहू नीक के। अरे नाही बूढ़ा, मेकअप वेकअप सब करे है। अब इहे गोबर पाती करे के रहा तो वहीं भिरान रहन है, एक मारा ना तैयार हो पायन है जल्दी से। हे बूढ़ा, कुछ कहू तो नहीं बड़की जीजी कहू, हमरे सब तो तैयार हो गए रहन पहले से। हाँ, ये नहीं बड़की जीजी के 12 रोज लागत है तैयार हुए। हाँ हाँ, ये नहीं मोटका कहा थे, तोहरे सबका नहीं, तोहरे सब तो तैयार ही हो गए रही। यही मोटकी के राती सब कोई गति हुआ थी बाय। त का करी अम्मा, ना तैयार हो पायन हाली से। अच्छा बूढ़ा, रहा दे तू, ज्यादा रिसही ना परा, अब होइगा तो होइगा। अरे अम्मा, थोड़ी दूर और चला, अब चौराहवा मिले वाला बाटे, वहीं अब टैक्सी वैक्सी कर लिया जाए, टैक्सी वैक्सी कर लिया जाए। कालिन कहे रहन कि भिनौखा तैयार हो जात जाए सब जनी। अब डीसीएम चला गवा, पैदल जाए पड़त बाटे वतना दूर। हाँ? अब ज्यादा मनई बैठो ना रहे डीसीएम में, पूरा खालिन गवा वैसे। जब आधा घंटा पहले न तैयार हो गए हो तू सब जनी, तब बैठ न जावा जाता आराम से। हाँ? हाँ, अम्मा बैठ तब जावे जात। अब करे मोटकी, दतुनिया लेहे है कि नहीं? दतुनिया जवन तूर के देहे रहने एक मूठा। नहीं तो वही घर ही भुलाए जा। अरे नाही अम्मा, लेहे है दतुनिया, ही पेटिया म भरे है। जैसे तू दतुनिया हमका पकड़ाए, हम गोबर पानी छोड़ के तुरंत ही पेटिया म भर लिहन दतुनिया। हाँ, ना तो दादा हम तुसे बहुत डराई थी। अरे मोटका, नीक से ध्यान बा कि नहीं, दतुनिया धरे है कि नहीं? नहीं तो वही घर ही छूटी जाए। अरे नाही अम्मा, धरे है। कहा थे हम गोबर पाथत रहन, तू लाए के देहु दतुनिया, हम गोबर पानी छोड़ के तुरंत दतुनिया लाए के धरन पेटिया में। हाँ तो ठीक बा, भले करे है, धरे है। और चाहे कुछ ना लेके जा, लेकिन दतुन जरूर लेके जा बहिनी। ये दतुनिया तो सबसे मेन चीज है। नीक से ध्यान कर लिया, धरे है कि नहीं। और ना धरे हुआ तो जा ही लागे ले है, अब अबहीं ज्यादा दूर नहीं पहुँची हो, अबहीं गाँव में है। अरे नाही अम्मा, हमें पूरा ध्यान बाटे, धरे है दतुनिया। अरे जानो बहिनी, मेला में 50-50 रुपए में एक दतुन मिला था। वहाँ निरहू के माई वाई गए रहन, बनारसी के माई गए रहन, सब बतावत ही रहन, यही के मारा हम जुगाड़ कर लिए रहन घर ही। लेकिन ये अम्मा हमरे ई नहीं समझे में आवत बा कि इतना ढेर के दतुनिया तो का करे तूरी ले है यहाँ, कई दिन ले रहा जाए वही मेलावा में। अरे मटका खाली करहिन की ताई नाय लइ जात है दतुनिया, वही दुकान लगा के बेच लिया जाए। हाँ? अरे बूढ़ा, दतुनिया बेचे ताई लइ जाती है, हाँ? हाँ, तब और का, का भावा? अरे मटका, अब तुहिन दिमाग लगाई लिया, जब 50 रुपए में एक दतुन मिलत बाय, तब 50 दतुन कै रुपया के मिले? अरे हाँ बूढ़ा, ई बतिया तो हम सोचबइ नाय करेन। अरे बूढ़ा, तब तक 50 दतुन जौन बाय 2500 के बिकाई जाए। अब सोचा, 50 ठौरे 2500 के बिकाई जाए। हाँ हो बड़की जिज्जी, जान लिया, भाले बा दतुनिया उतुनिया अपने सब लइ लइ चलत है। एक मारे एक बोझा दतुन काट लाई रहन काली। अरे कम से कम 200-300 दतुन तो होबइ करे। लइ चला जाए, वही दुकान लगा लिया जाए दतुनी के, बेच लिया जाए 50-60 हजार रुपए के दतुनिये। अरे हाँ हो बूढ़ा, बहुत बढ़िया दिमाग लगाए मुला का। हाँ हो जिज्जी, ई बतिया तो हमहू ना सोचे रहन। अब 50 हजार के दतुन तो बेच लिया जाए। अब ई बतावा, हियाँ से कै हजार के लेके जाती है? अरे बूढ़ा, हियाँ से तो फ्री में जान लिया मिल गवा बाटे, थोड़ी मेहनत लाग बा बस। हियाँ तो चाहे जेकरे पेड़े मा से तूरी लिया, आ चाहे जेतना दतुन। अरे जिज्जी, तब तो अपने सबका जान लिया कमाल भई जाए। 50 हजार रुपया तो अपने सब नाई ले चलती है। बढ़िया बा बूढ़ा, बढ़िया बा, वही कमाई लिया जाए आराम से। अरे मटका, तो दिमाग लगावे के चाही कमाई के वमाई की ताई। का रे कलुआ, चटैया लेहे है कि ना चटैया? हाँ मम्मी, हाँ चटैया लेहे है, यही सिलेंडर के नीचे बाय। अरे दुल्हनिए, अब खाए पिए के तोहरे सब टेंशन ना लिए जाए मेले में। खाए पिए वाला हम बनावा करबे, खात जाए जेकर जेतना मन कहे जवन चीज। कराही, भगोना, भदेली सब लइके चलती है साथे। हुआँ कुछ खरीदे वरीदे के ना पारे अपने सबका। हाँ जीजी, जाना हुआँ बहुत महंगा महंगा सामानवा मिलत है। अरे महंगा का जीजी, हुआँ ओतना भीड़ में कहाँ खरीदबे करे कवन मेर। अरे जीजी, कौनो खान जब एक पत्ता चाटो खरीद लियो, त जीजी एतना भीड़ हुवत, एतना भीड़ हुवत कि वही धक्का मुक्की चाटे तोहरे पता ही ना लागे कहाँ चला गा कहाँ नाय। वहीं फिर तोहार कपड़वा नीक के बनी जाए। हाँ? अरे त दुलहिन, हम जानित केतना भीड़ हुवत, कैसे हुवत है। का हम कभो देखइ नाय गई कुंभ के मेला? अरे जब तोहरी सबके किनाए रहन त हम पैदल ही चली जात रहन कुंभ के मेला देखे। अरे बूढ़ा, तब तो जानतिन हुआ वो केतना भीड़ हुवत, कैसे हुवत है। हाँ, त और का, जानी तो हइये। चला हो जिज्जी, थोड़ी और चला जाए, बस पहुँचे वाली है चौराहा पे। जा रे जा जिज्जी, बड़ा जोर गोड़ पिराए लाग। इहे मन कहत बा जिज्जी कि यहीं बैठ ही रही थोड़ी देर तक। अरे नानी, नी चला, बहुत ज्यादा दूर नहीं बा अब, अब तो पहुँचे ही वाली है, 2 मिनट खाली और लागे बस। अरे अब कितनी दूर रह गवा बाय, बस चार परग और चला। रहे गंगा में जब तक ये पानी, बनल सही रहे जिंदगानी। कबो प्यार के उमर हो न कम, साथ छूटे ना जन्मों जन्म। रहे गंगा में जब तक ये पानी, बनल सही रहे जिंदगानी। कबो प्यार के उमर हो न कम, साथ छूटे ना जन्मों जन्म, साथ छूटे ना जन्मों जन्म। सौगंध गंगा मैया की, सौगंध गंगा मैया की, सौगंध गंगा मैया की, सौगंध गंगा मैया की। लिया जीजी, चौराहा आई गवा। हाँ जीजी, अबहे के जाए तसल्ली मिला। चला देखा जाए, हाली से कौनो टेम्पू मिले त बैठ जावा जाए, हमरा तो गोड़वा पिराए लाग। अरे जीजी, जब अपने सबके गोड़वा पिराए लाग तब कलुआ चमेलिया कवन हाली भवा हुए, इन्हन त बेचारे गदहरा हुए। अरे नाही हो दखिनहा, गदहरा के नाय वतना गोड़ पिरात है, जतना अपने सबके पिरात। आ गदहरा तो हरदम यहर वहर कूदा फांदा करत हन, यहर वहर घूमा घामा करत हन। हाँ ललका जीजी, बतिया त ठीक है कहतिया। खैर नाही मम्मी, गोड़े वोड़े नाही पिरात बाटे। इहे सिलेंडरवा थोड़े को वजन बाय बस, और कौनो दिक्कत ना ना मम्मी। अरे भैया, अब ज्यादा वजन थोड़ा हुए, आधी गैसिया वैसे खतम होइ गई बा, आधी हुए। अरे तो ललका जीजी, गैसिया खतम भई बा तो सिलेंडरवा तो वजन रहत है। आ हमका तो लागे जीजी, जतना हम गैसिया ना भरी रहत, वसे ज्यादा तो सिलेंडरवा ही वजन रहत। हाँ, वजन तो हइये रहा सिलेंडरवा का, सिलेंडरवा हलुका होइ जाए। हाँ, तो वह कहत है जीजी। हे मटकी, हे देखो, वह एक टेम्पो देखात बा, खाली न ब्याय। चला वहीं बैठा जाए। हाँ, तो जीजी देखात तो बा, चला देखा जाए, तो खाली हो तो वहीं बैठ जावा जाए सब जनी। अब बड़की जीजी, सब जने एक टेम्पो में बैठा जाए, केवल अलग अलग ना जाया, इकट्ठे रहा जाए तो भले रहे। अरे हाँ, हाँ, ललका, एक्के में बैठा जाए, काहे चिंता करती हैं? चला अबही जीव में जीव भवा बहिनी, चला टेम्पो में बैठ जावा जाए, पहुँचा जाए सीधे मेला में। अरे या मोरी मैया रे दैया, यतना भीड़, यतना भीड़, यतना भीड़। अरे रमावा रे रमावा। अरे मोरे जीजी, यही भीड़िया में तो गोड़ धरई भरे गल्ली नाई है। अरे का कहत यह ललका जीजी, गोड़ का धरे, हियाँ सरसों बहाई देबू त सरसों न खाले जाए पाए। हाँ? अरे मम्मी, केतना नीक लागत बा, एतना कुल्ले मनई है। अरे मोरी मैया रे दैया, अरे जीजी, एतना भीड़ त हम अपने जिंदगी में पहली बार देखत हई। ले आया, आज तो देख लियो एतना भीड़, इहे या कुंभ का मेला, इहे या देख लिया। अरे अम्मा, यह भीड़िया में कौनी वारी कहीं चला जाए कहाँ? या जीजी, हे, एतना मनई भरा है, एतना मनई भरा है कि मनई के मारा दुकानिये नहीं कुछ देखात बा यक्का। हाँ रे दखिनाही, देखात त हमहू के नहीं ना यक्का दुकानी केथुआ के। अरे मोरी मैया रे दैया, कहाँ कहाँ से आए हैं एतना मनई दादा? अरे त जीजी, 5-6 करोड़ मनई से कम ना आए हैं ये सब। हाँ रे दखिनाही, होइहैं त हइये 5-6 करोड़, वैसे कम कहाँ होइहैं। अरे मम्मी, केतना नीक लागत बा मेलवा। चलो नीचे उतरा जाए अम्मी, नीचे। अरे चमेली बहिनी, नाव न लिहा बहिनी नीचे उतरे का, कहाँ जाबू कौनी बारी? अच्छा, एक बात और जान लीजिए सब जनी, पहिले सब जनी एक दूसरे का हाथ पकड़ लिया, केहू केहू छोड़त ना जाया। हाँ बूढ़ा, बतिया ठीक है कहती है, ना तो कहूँ छूट जावा जाए तो हेरे न पावा जाए। आ कलुआ तो पाछे रहो, पाछे रहो भैया, आगे ना जा। जौनी जौनी कहीं हम चली, वहीं वहीं कहीं सब जने आवा जा हमरे पाछे पाछे। और हाथ सब जने पकड़ लिया जनी के, हाथ केहू जने छोड़त ना जाया कहूँ। हाँ बूढ़ा, हाँ। हाँ, नाहीं तो यही मेला में जे कहूँ हेराई गवा, जे छूटा कहूँ, तो दोबारा हेरे मिले तो ना जाबा, एका जान ले जाया। हाँ अम्मा, सही कहती हैं। अब देखत ना है, एतना भीड़ बा, खचा खच एकदम भरा है मनई। अरे ललका जीजी, एतना मनई है, एतना मनई है, तो जैसे सब माछी ऐसे देखात है ढीन ढीन। हाँ? अच्छा ए अम्मा, देखा कहूँ चाटे के दुकान देखाती बा? हाँ? अरे मटका, तोहरे आँखि नाई ना, तू नाई देखत हो, हमका तो नाई देखात बा यही भीड़िया में। कहाँ चाट बिकात बा, कहाँ चाउमीन बिकात बा, कहाँ छोला बिकात बा, तोहरे सबका नाई देखात बा। आखिर जहाँ तोहरे सब वहीं हमहू त हई। अरे अम्मा, हमका तो कुछ सुझात है ना यही भीड़िया में। अरे हे बड़की दीदी हे, हो वो सामनवा देखा था थोड़ी के लंबे पाए, एक ठो बहुत बड़ा के त्रिशूल देखात बा। अरे हाँ तो दखिनाही, एतना बड़ा त्रिशूल, कैसा यार ये दखिनाही? का जानी हो जीजी, चला चल के देखा जाए। और जीजी वही जगहिया खाली बाए। हाँ देखात बा हुआँ मनई में कम है। चला हो अम्मा, चला वहीं चला जाए त्रिशूलिया के लगा। कहाँ रे मोटकी हो, जौन बड़का वाला गाड़ा बा त्रिशूलिया? हाँ अम्मा, हाँ वहीं चला। चला फिर वहीं चला जाए, जगहिया तो देखात बा बढ़िया खाली बा। चलती हो अम्मा, चला कहूँ जगह दिया के एका उतारी जवन टांग देहे है अपने। हाँ, 50 कुंटल के लादे लादे मूड़ पिराए लाग। अरे ललका जीजी, हमार तो गटाइए ऐंठ गवा। अरे हमारी मैया, अरे बूढ़ा, ये सब के हुए? अरे जीजी। अरे मटकी, डरा गए तनहन, ये सब नागा साधु हुए, नागा साधु। नागा साधु? हाँ मटकी, हाँ, ये सब नागा साधु बाबा हुए। इनके सबके गोड़े गिरी लिया। का अम्मा, इनके सबके दर्शन करा जात है? हाँ, हाँ, ये सब नागा साधु बाबा हुए। जय हो नागा साधु बाबा, जय हो नागा साधु बाबा, जय हो नागा साधु बाबा, जय हो। हाँ? अरे मोरी मैया, नागा साधु बाबा। अरे हे ललका जीजी हे, हमरे तो बड़ी सरम लागत बा इनके सबका देख के, मुंडिया नीचे कइले है ना अपन जीजी। अरे दखिनाही, वह तो हमरे निहारी बा, हमरा तो बड़ी सरम लागत बा। यही के मारे तो हम मुड़वा अपन ऊपर उठावती नहीं है। अरे अम्मा, ये सब कपड़वा काहे ना पहिरे हैं? अरे मटका, जब नागा साधु बाबा हुआ तो नंगा ना रही है, का कपड़ा पहिरे रही है? हाँ? अच्छा अम्मा, तब इनके सबका नागा साधु बाबा कहा जात है। अरे मटकी, त थोड़ी चुपाई मारे रहो, बाती कांच काढ़त हो हरदम। राम धे ललका जीजी, हमरे त बड़ी सरम लागत बिया। और जरा जाए बहिनी, ऐसे कौनो बाबा हुआ थे कि कपड़ा वही ना पहिरे। और दर्शन करे का बहिनी, शरम के मारा मनई सामने ना आवे। हाँ हो बड़की जीजी, सही कहती है, शरमिया तो हमारो बड़ी लागत बा, हम तो वहर मुँह ही ना घुमाए। जय हो नागा बाबा, जय हो नागा साधु बाबा। नमस्कार भैया बहिनी लोगन, ई हमार नवा नवा चैनल आए और आप लोग हमरे चैनल का सब्सक्राइब करा जाए और बहिनी साथे साथे घंटी दबा दिया जाए। तो भैया बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक। वीडियो अच्छी लागो तो वीडियो का लाइक करा जाए, शेयर करा जाए। अब मिला जाए अगली वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, टाटा, बाय बाय, टेक केयर। हाँ बहिनी, आप लोग हमार वीडियो देखा करें, मनोरंजन लिया करें और खुश रहें, मस्त रहें।